झनकुनवा क अम्मा, कहाँ गयू? सुबेरेन से बिया काटत काटत मरा जाइत हन, यक्कहु कुल्ला पानी ना खाना नाय पहुँचाए हो। अरे हमहू तो इंसान होई। तू ही अकेले थोड़ी ना खेतवा में जाके मरा जात रहे हो। हमार लड़को तो गवा रहा सुबेरवा से बिया काटा रहा तोरे साथे। और खाना पानी की बात करे रहो, खाना बान्हे रखत रहन, पानी बरसते रहा, तुम वहाँ बाय पी लेते हो, इतना पियासा रहे हो तो। तो यहाँ आया हमरे ऊपर तनियान जात हो। मोटका, हम तनियाइत नाय हन, समझू? तोहरे गत खाई के हम पसरा नाय रहित है। दिन भर खेते में मेहनत करित ना कियल है। अब चलो घर भर चलो बैठावे, खेते में पानी लागे ने, पानी खतम होइ जाई। तो नहरिया से पनिया ढोए ढोए लाई के मोटका, तुही भेजब लावे खत्ती, तुही लइबो, अगर नाय चलबो बैठावे संगरिया तो। चलो चलो, हमहू चलब बैठावे। तोरे ने हम घर सोइत ना हन बैठ के, हमहू बर्तन माजित है, चौका करित है, खाना बनाइत है, वैसे ना चौकी आराम नाय करत है घरा। उ झनकुनवा कहाँ घुसरा रहत है बरसतवा में दिन भर, कौने कोने में घुसरा रहत है? चलो आज ओहू के ले चलो बैठवावे, ओकरे मेहरुओ के ले चलो बैठवावे। आ दोनों जने चलिहे तब जल्दी जल्दी बैठाई जाई। और ऐसे हमरे दोनों परानी केतना बैठावा जाई, मरी जावा जाई वही में, देह टूट जाई पूरा एकदम। सही कहा तो, हाँ, ले चलो, ओहू के ले चलो और पतोहियो के ले चलो, तब जल्दी जल्दी बैठाई जाई तो जल्दी ओराई जाई। झनकुनवा रे सारे, तहूँ चल बैठावा अपने मेहरुआ के लइके। और दिन भर यहाँ कोने में ना घुसरा रहा कर। कोने में अगर दिन भर घुसरा रहबे तो घर में खाए के ना आटी और कोटो के चौरो ना मिलत है हसाइत। यह बतिया बप्पा हो, यह बतिया सहूलियत से नाय कह पावत हो सार। और वैसे नाय खाइत हन, करीत है तब खाइत हन, ठीक है? हाँ, चलो बैठावे, चलो घर भर चलो, हमार मेहरारू चली बैठावे, हमहू चलब, हमार मेहरारू बैठावे चली, तोहरो दुइ जने चलो, तब जल्दी बैठाई जाई। हाँ, चलो, चलबे काहे ना? हम नाय जाबे, हम्मे बैठावे बैठावे नाय आवत है। छी छी, यमन सब में जाबे लियावा, वो हम्मे नाय नीक लागत है सब। हमार अम्मा बप्पा ई सब नाय करावे सिखाए कि खेते में जाओ, बैठावे जाओ, बिया काटे जाओ, ई सब हम नाय करे हन, ना करे जाबे। जाओ तोहरे सब जाओ करो, हम घर के काम करब। तब तोहार दीदी का तुम्हें सिखाई भेजिन ना हमरे घरा कि आवे बहिनी खाली हियाँ लड़े। काहे न चलबो बैठावे? मने बैठा, हमरे सब कहूँ सीख के आएन है, हमरे से तब हियाँ एक तो बैठावे लागे न तो बैठावे जाने गए न। चलबो कैसे न? चलो तुहू चलो। खेते खरियाने के जाबो तब्बे तो जान वान पइबो कि कौन खेत केकर हुए, तब्बे तो बैठावे काटे के जान पइहो। मान लियो अभी हमरे सब हन तब जाइत हन, हमरे सब ना रहब तो के खेते खरियाने के जाई के दे? बताओ। झनकुन भैया, अपने मेहरारू के तुही मनाए धनाए खेते में लेके चलो, नहीं बप्पा तहार कहूँ चढ़ उड़ गए, मार मूर दिहिन, त तुही जिम्मेदार होबो। कैसे मरिहें बप्पा हमार? हमरे मेहरारू हमरे सामने मरिहें? कैसे मरिहें? हम मनाइत धनाइत है, हम लेके चलब। ए, तू चलो हो, तू चलो, तू चलो, खाली खेते में खड़ी रहो, तहार संती हम बैठाइत, तू खाली खेतवा में चलो बस। हम नाय जाबे खेते ओते का, अतना बारिश होत है, खेते ओते में जाबे, कुल लिया हुआ है, हम पूरा हम गंधाई जाबे, हम नाय जाबे खेते ओते, जाओ। खेते ओते जाए नाम लेबो तो हम भाग जाब चुप्पे नैहरे अपने, और फिर हम अइबे ना करब, बैठाई जाई तब्बे आई। मोटकी रे, तोरही पूरा करा धरा है, नहीं तो आज ही पतोहिया हमार अतना अकड़ती नहीं, लेकिन तही सिखाए पढ़ाए है का पूरा, तब्बे अकड़त ही आज। हम का सिखाने हो? हम का सिखाने? हम कुछ ना सिखाने उखाने। अब ये चली जइहें नैहरे तो वे नैहरवे रहिहें, अब इन्हें लावे वावे के ना है, वहीं रहिहें अपने महतारी बाप की। तोहरे सब ना लइबो ना, हम तो लाइब। हमार मेहरारू है, हम तो लेके अइबे। घरा ना लावे देबो तो बाहरो तो हम कहूँ लेके जाबे। तू सार कहाँ लेके जाबो? तू अगर उन्हें घर मा लेके आए, तोहार मार के गोड़ तोड़ दियब। अभी घरा में तोहार कुछ है नहीं, जवन है सब हमरे बनावा धरा है वैसे, अभी कुछ ना है तोहार। बात को आगे ना बढ़ाओ, चलो चुपचाप से खेते में चलो और जल्दी जल्दी बैठावा जाए, बैठाई जाए जल्दी तो फुर्सत मिल जाए। तब चला जाई हमरे घूमे चला जाई, ताजमहल देखे चला जाई। हाँ हो, चलो बैठवावे, तब ले चला जाई घुमावे, तब चला जाई घूमे। चलो जल्दी जल्दी बैठवाई दियो, चलो, चलो तुहू चलो। हम नाय जाबे बैठवावे बैठवावे, हमें बैठावे बैठा के नाय आवत है। हमें खाली रील बनावे के आवत है और फोटो खींचे के आवत है। हर जगह गाँव गाँव में खाली रील बनावत मजा आवत है बस। ये बैठावत उठावत नाय मजा आवत है, रील बनावे आवत है मजा। इंस्टाग्राम पर, टिकटॉक पर, यूट्यूब पर वीडियो डालत मजा आवत है। ई सब हमें ऐठावे बैठावे नाय मजा आवत है। बिया उआ काटे गाँव देहात वाला, हमें शहरी वाला नीक चीज लागत, ई सब हमें नाय नीक लागत। हम शहरी में रहेन, शहरी के कदर जानित है, गाँव देहात के नाय जानित। हमार मूड ना खसकाओ तुम, बताए दीत हन। मने गाँव में तो पैदा भई कि शहरिया में तोहर बप्पा तुहें गए पैदा करके लेके आए। हमार मूड सनका तो अब्बही मारे लागब अब्बे, अब्बही मारे लागब। ना चुपचाप से चलो बैठवावे, बैठवेबो ना तो कहो खाबो, तोहर बाप लाइके दिए तब खाबो। हमार बाप खवते तो तोहरे खिया का करे आइत? अपने बापे खिया रह के हम ना खाइत? का करे हम तोहरे खिया आइत? बताओ ई। तब बहिनी चलो बैठवाई लो, का वहाँ बतावत हो ऐसन ना वैसन। चलो बैठवाई लो, खतम होइ जाए। हमहू तो कब्बो ना बैठावे गए, ना हियाँ एक तो हमहू सीख गए, हमहू बैठावे लागन। हमहू तो रील उल बनावत रहन पहले। चलो बैठावा करो, रीलियो बनावा करो, हम नाचो करो। हमहू पहले शहरवा में रहते रहन, बम्बई रहते रहन, आधा आधा कपड़ा पहिरे रहन, अधकट्टी जोन आवत है, वही सब पहिरत रहन। हियाँ एक तो एकरे झनकुनो के बप्पा के लगे, एक तो साड़ी वाड़ी पहिरे लागेन, खेते खरियाने में जाए लागे। ने हमहू बम्बई अम्बई के मजा लियत रहन, बढ़िया बढ़िया ड्रेस पहिरे रहन, बढ़िया बढ़िया जगह घूमे जा रहन, बढ़िया बढ़िया जगह सिटी में जा रहन, रील बनावत रहन। अब यहाँ खेतवा में आए जाए, पहले रील बनावत रहन, अब मोबाइलिए ना चलाई थे, बुढ़ाए गए तब कहाँ से बनाई बहिनी? तब्बे तो बुढ़वा हमार कहा, ई दहिजरक पूत कहा थे कि हमरे पतोहिया के बर्बाद करे दिए। चलो बैठवावे हम चली थे, हाँ, और खेते में खड़ी रह, खाली बिया पकड़ पकड़ दिए तोहरे बैठाए, ओसे हम कुछ कह नाहीं पेबे। हाँ चलो तब चलो, चलो चलो सब जने चलो, चलो ही लागे चलो, तुरंते चलो, चलो।